गुलाबी साड़ी लेब राजा जान्यो कि नाही, गुलाबी साड़ी लेब राजा जान्यो कि नाही। पतोहिया, हे पतोहिया। हाँ सासू अम्मा, बोलो। हे दुलहिन, आज तोहरे मौसी आवत है, बढ़िया बढ़िया खाना बनाए लिहू, जानी, रोज के निहाई गबुअड़ के न रखियो। खाना वाना बनावे कहे न उते नहीं बाटे, और हमरे बहिन के पतोहियो आवत ही। अच्छा ठीक है सासू अम्मा। देखो देख कई, देख समझ के तब नून तेल डालेउ, ज्यादा नाई होए चाही नून चटक। कई बार बतइबो, हमहू जानित बा कि मौसी आवत बाटी, मौसी पतोह आवत बाटी। जानबूझ के तो नून चटक करित नाई है, कब्बो कब्बो होइ जात है। जाइत है वही लागे बनावे, बुढ़ंचो नहीं के। कौनो काम समसे नाई कर सकत ही, जो कौनो काम बतइबो तो जुरते ऐंठी। चली हमहू नहाए धोए तैयार होइ जाई। गोड़ धरित है मौसी। अरे जियो, खुश रहो, नीके रहो बहिनी, बड़ी संस्कारी पतोह ही। तोहरो पाँव छुईत है दीदी। खुश रहो, बनी रहो, नीक रहो बहिनी। लाओ दीदी, का बनावत हो? लाओ तोहरे साथे बनवाई लेई। देखियो केतना संस्कारी बहुरिया बाटी। एक ठो हमरे बाटे, चाहे जौन कहा करो, ई बनाई लियो, बनाई लियो, मुँह पहिले बनाई लिए थी। देखो हमरे बहिन के पतोह केतना संस्कारी ही। बूढ़ा नहीं के दूसरे के सामने बेइज्जती करे में बहुत नीक लागत है। अरे हमार पतोह एतना संस्कारी ही बहिनी कि का बताई, सबेरे उठ के सबके गोड़ धरत ही, ओकरे बाद जौन जौन जे खात है तौने बनावत ही। देवरवा खाती अलग बनाई जौन खात है, हमें खाती दूसर कुछ बनाई, और अपने मनसेधू खाती दूसर कुछ बनाई। यह विधि के पतोह संस्कारी तो हम दिया लइके ढूंढे न पाई। देख ले तोहर केतना पतोह संस्कारी बा दीदी। एक ठो हमार बाटे, जूड़ा कइले थी, जुल्फी निकारे रहा थी, दिन भर वैसे घूमत ही घरे घरे। देख लियो मोटको, यह विधि पतोह बनी के रहा जात है, जैसे हमरे बहिन के पतोह रहा थी, सर्व गुण संपन्न पतोह। दीदी, तू चाह बनावत हो, लाओ हम पकौड़ा छान दी। अम्मा कहिया नी पकौड़ा बहुत पसंद बाटे, और मौसी कहिया पसंद बाटे, अम्मा बतावत रही। तो दोनों जनी खातिर लाओ छान दी हाली हाली। अरे, ई तो एका यहाँ पसंद बा कि मौसी कहियन काव पसंद है? अरे, हमसे कुल चीज पूछ के आए बा कि मौसी काव काव पसंद बा, कुल चीज बनाए खवाए के आउब कहत रही। हाँ मौसी, हमरे सासू अम्मा बताई रहा कि तोहरे मौसी कहियन पकौड़ा बहुत पसंद है। देख लो मोटको, एक ई हुए कि कुल चीज जानत ही, एक तू हो कि रोज वो दाल भात उसिन उसिन धाई दिए हो। अरे अब काव बताई मौसी के सामने, अबही परसोइया तो सझवा के बनाए रहन पकौड़वा, खाए रहा, लेकिन जब ज्यादा कुछ बनावे लागो तो अपने कहा थी कि ज्यादा तेल उसियाना सामान बनाओ, हमरे गैस बनावे लागत है। तो एक मारा हम देर देर महिया बनाइत बाटे, और इहो तो कहा करत ही तेल खतम होइ जाई, तेल खतम होइ जाई, घर मा बाहर ना पड़ जाई। हे देखो दादा, पतोहिया के सामने हमार बेइज्जती करत बाटे। हाँ मोटका, तोहरे बहुत सपरता है जौन बनाए बनाए देबो। बहुत दिए वाली है नहीं, खाली बहाना मारे रहबो कि ज्यादा तेल सामान ना खाना, तोहरे गैस बनाए लागी। जानी बहिनी, जब कौनो चीज खाए कहा तो जुरते कहिए डॉक्टर मिन्हा कि है ज्यादा तेल मसाला ना खाओ। अच्छा अच्छा, अब ज्यादा ना बोलो, हलो चाह पियत जाओ। पी लियत जाओ मौसी, पी लियत जाओ। जौन जौन कहबो, आलू, कचालू, पकौड़ी, तवन कुल बनाए के खवाई दिया। सब कुछ तुहका हम बनाए के खवाई के तब जाब। देखी मोटको, सीख लियो, यह विधि के पतोह कहा जात है, सर्वगुण संपन्न पतोह। हे दीदी, सही में तोहार तो भाग्य खुल गए। नम, नम। हे दीदी, चलो बगिया में घुमाए लाई, आम वाम बौरे लाग है। हाँ, हाँ, जाओ अम्मा मौसी घूमी आओ, तौले हम तोहर सबका खातिर बढ़िया बढ़िया चीज बनाई थे, एक आध घंटा महिया नहीं लौट आयो। अरे ठीक है हमार बहुरिया, जुग जुग जियो, तू अपने मौसी केतना ख्याल रखत हो, तो अपने बूढ़ा केतना ख्याल रखत होबो। अच्छा बनाए धरो, जब खाई लेबे तब बढ़िया से तुहका नियग चार दिया। ठीक है मौसी, जाओ हम बनाई थे। चलो दीदी, जौन जौन सामान लागत है कह दी, निकार दियो, हम बनाई दी। हाँ, हाँ, आज पहली दफा मौसी का बनाए खवैबो तो नीक नीक बनाए दियो, हमें तो बतावे जरूरते नाई है, तुमका तो कुल पता है। सामान बताओ काव काव लागी, हम व्यवस्था कई दी। ठीक है, हम बतावत जाइत है और तू लावत जाओ। बहिनी, अमवा तो तोहर बड़ा बड़ा होई गए। हाँ दीदी, लड़कन से कहत रहन तुरवाई दिए एक बोरा, लिहा जाए। अरे दई देती बहिनी, हमरे के तो खरीदे खाए के परत है। हाँ तो चलो, लड़कन से कहित बाटे कि तूर के आधा बोरा भर दिए, जाओ तब लिहा जाओ। अच्छा अब चला जाए ना, तोहरे पतोहिया आए होई गए, 1-2 घंटा बढ़िया बढ़िया आइटम बनाए होई। अरे हमरे पतोहिया के बनावा खाए देबो ना तो उंगली चाटत रही जाबो। तगड़ा नियक दिए परी हमरे पतोहिया का। अरे हाँ, काहे नाही, चलो पहले खाए तो आवा जाए। चलो, इतनी सारी आइटम बनाए लीन बाटे मौसी के पसंद का, अब आवे मौसी मोरी तब बनाए के खवाई। हाँ बच्ची, बनाए तो लिहू बहुत झटपट। बनाए लिहिस पतोहिया, बहुत बढ़िया किहिस दादा, इतना जल्दी। बैठो मौसी, तोहरन मन पसंद का सब कुछ हुआ, बैठो, दे दी खाओ। देख लिहू मोटको, यह मेर हुआ थी सहूरदार पतुआ। चलो अच्छा, कुछ ना कहो पतोहिया का, बैठो खाओ। ला पतोहिया, जल्दी परस खाई, हम गए रहन बगिया में, लेकिन हमार जीव लाग रहा कि ताना है बढ़िया बढ़िया खाना बना होई। भगवान का यही विधि का पतुआ हमहू देख रहा। सारा आइटम मौसी यही थाली में रख दीन है, खात जाओ, बतावत जाओ कैसा है। अरे हाँ रे पतोहिया, कितना सारा आइटम बनाए धई दीस बा दादा। अच्छा, अब खाली खाबो कि देखते रह जाबो? वाह पतोहिया, इतना स्वादिष्ट खाना तो आज तक केउ नाई खवावा। देखियो, कहन नाई रहा बच्ची कि हमरे पतोहिया के हाथ के खाना खाबो तो उंगली चाटत रह जाबो। अरे वाह पतोहिया, लाओ थरिया खाना और दे दे, ओका कुल खाए डारेन। एतना पसंद आइ गे खाना दादा, दे दे रे, और एक थरिया दे दे। अरे वाह पतोहिया, तोरे हाथ का तो सारा खाना बहुत बढ़िया बाटे, तनका एक प्लेट और लगाई देती। अरे बस करो, नहीं कहूँ पेट वेट झराए लागी। अब भागो बहिनी, खाई दियो। पतोहिया रोज रोज थोड़ो आई हमरे खिया बनावे। लियो मौसी, दे दिहन बाटे, एक प्लेट और खाई लियो। सही में तोरे हाथ के खाना इतना बढ़िया लागत है। आज ये हमार पेट भरा है, नहीं आज तक हमार कहियो पेट भरत नाई रहा। या का कहत इन संस्कारी पतोहिया, सर्व गुण संपन्न। जैसे आइस तैसे हमार गोड़ धरिस और खाना हमरे मन पसंद के बनाइस है। रोज हम बनाइत है खवाइत है, एक दिन बनाए दीन तो मार बखनाए नाई बरात। देख लो मोटको, यह विधि के पतोहिया बन के देखाओ, तब असली पतोहिया मानब। ठीक है सासू अम्मा, यही मेर बन के देखइबे। वैसे हम सब कुछ करित बाटे, लेकिन जब तुहें नाई नीक लागत तब का करी? अच्छा रुक जा पतोहिया, तोका खत्ती नियग चार लइके आइत है, अब खाए न तोरे हाथे के खाना तो तगड़ नियग चार दिया। अरे मौसी, नाहके में परेशान हुअत ही। अरे परेशान केस छोटका, पहली बेर बनाए खवायु है तो तुम्हारा हक हुअत है। अरे पतोहिया, तोका खत्ती नौ लखा हार लइके आई, नौ लखा। हाँ, अरे मौसी, इतना महंगा हार हम नाई ले सकित बाटे, 11 रुपया दे देतू तो ले लीत। अरे ले ले पतोहिया, तोही खत्ती लइके आए ना है। माफ करो मौसी, हम इतना महंग तोहफा नाई लेबे, खाली 11 रुपया दे दियो बस। देखी मोटको, एका कहा जात है सर्वगुण संपन्न पतोहिया। अब तुम्हें दीत ना तो लइके लप दे रही देतू। ए पतोहिया, एका दिए खत्ती थोड़ो लइके आ रहे हैं, तका आजमावत रहन, इतना महंग थोड़ो देबे। अच्छा हे बच्ची, अब चले का आज्ञा दियो, हमार पतोहिया तुम्हें बनाए दिहिस, खवाए दिहिस। हाँ मौसी, जाए दियो, भैंसिन कहिया दूसरे के माथे कई के आयन बाटे। चलो अच्छा, कुछ बुक कई दे, गाड़ी घोड़ा निकल जाओ। अरे नाही मौसी, बुक करे कुछ जरूरत नाई बा, हमरे सब चली जाब। पहुँच गवा गे दुल्हन, अब जाए तनका फिर शरबत घोर लाओ, पी लिया, थकी गए। बुढ़न चौनाही के, ये थकी गई। हम जान परे कि कुछ लदी के आयन बाटे, पैदल आवत आवत वैसे थका लाग गए। संस्कारी पतोहिया के नाटक करत करत तो जू कचाई गए बा। कौनो मेर इनका प्रॉपर्टी हमरे हाथे लागे तब बताई इनके। आई गए बूढ़ा अपने बहिन खिया से? हाँ, हाँ, आई गए ना। हमार बहिन यही बेगी में है, भरी के आई, आम दिहिस बाटे, अब खावा जाई। और चारा पानी होई गया भैंसिन का? जाओ तनी बाजारे चला जाओ और साग सब्जी ले आओ। और कटहर ले आओ, इनका बरिया उरिया बनाए लीन जाए, कटहर के सीजन है। अच्छा, जाइत बा कटहर ले आइत बा, और पतोहिया से कहो कि बढ़िया कोफ्ता बनावे, तली के, ओकरे बाद में चटनी बनावे, तब खावा जाए बढ़िया सब जने। अच्छा ठीक बा, पतोहिया बुलाइत बाटे। पतोहिया रे। का हुआ सासू अम्मा? पतोहिया रे, जात है तोर बुढ़ऊ कटहर लेके आवे, वही के बढ़िया कोफ्ता बनाए लिहिस, और आमे के चटनी बनाए दिहिस, और संझा के बढ़िया से खावा जाई। बुढ़न चौनाही के, इन्हें रोज मेर मेर के चाही पकौड़ी पकौड़ा, ई नाय है कि कहियो सादा दाल चावल रोटी सब्जी खाए लिए। हमार तो जू कचाई के बस संस्कारी पतोहिया बनत बनत। एक बार इनका प्रॉपर्टी हाथ में आई जाए बस। का है पतोहिया, जा तेल ले आओ और हमरे मूड़े पर ठोंक दे। अच्छा ठीक है बा सासू अम्मा, जाइत बा, लाइत है तेल, ठोंक दीत बाटे। हे पतोहिया, आज संझा कई बेटवा आवे तो दोनों जने के बैठाए के एक ठो खुशखबरी सुनावे का है। खुशखबरी सुनावे का है ससुर जी? हमहू बताई दियो कौन बात हुए। बताए नहीं दियत बाट्यो, जब बेटवा आई जाई तो वहू बताई दियो। रुका रहा, हम ही बताई दीत बाटे। बताई पतोहिया, हमरे 10 बीघा खेत रहा, तो पाँच तोरे नामे और पाँच छोटकौनक नामे कई दिहन बाटे। कहूँ अचानक में मर मुराई जाई तो उसे पहले में दई दिहन बाटे। अब जब तक हयन करित है खाइत बाटे, और मर मुराई जाब तो दोनों जने आधा आधा ले लिहो। दोनों जने का हिस्सा तो लगाई दिहन, बाकी आराम से रहो, खाओ बनाओ। सही महियन अम्मा हमरे नामे लिख दिहो बाटे? हाँ पतोहिया, हम्मे ई तोरे ऊपर विश्वास रहा, अपने बेटवा के ऊपर विश्वास नाई रहा, तो इस तोरे नाव लिखवा दिहन, छोटकौनक नाव लिख दिहन बाटे, और उनके मेहरिया आई जाई तो उन्हू नामे कई दियो। तै इतना संस्कारी बाटिस कि आज तक कौनो काम कहा गए हुए कि नहकार गईस हुए, और लड़के तो कौनो बात सुनता ही नाई है, यार कहा वहर भाग जाता है। यही नाते ही हमरे सब जने तोहरे ऊपर ज्यादा विश्वास करित है। बस ससुर जी, बस, बस यही चाहत रहन हम। जा पतोहिया, जा तेल ले आओ, हमरे मूड़े धई दे, हमारे गोड़े में लगाए दे, हमार बहुत दर्द हुआ थे गोड़। बस सासू अम्मा, बस, बहुत सेवा किहन इतना दिन से, अब करवाओ अपने छोटकी पतुआ से सेवा। ई काव कहत ही रे पतोहिया? ई काव कहत ही रे पतोहिया? ठीक तो कहत है, जब 5 बीघा खेत हमरे नामे, 5 बीघा खेत छोटकऊ नामे कई दिहो, अक्को बीघा हमें ज्यादा तो दिहो नाई है, तो थोड़ा अब जब तक करे रहा हम किहन, अब थोड़ थार वो करें। खूब संस्कारी बने कई पतोहिया के नाटक खूब किहन, खूब आइटम पर आइटम, आइटम पर आइटम बनायन खवायन। लेकिन अब बस बहुत भय, अपने हिस्सा के सेवा हम कई भयन, अब देवरानी आवे वह अपने हिस्सा के करे। अरे दादा, ई का हम देखित बा दादा, हम तो जानी हमरे बहिनिया के पतोहिया बहुत संस्कारी बा, लेकिन हियाँ तो लड़ाई चलत बाटे। अब हम का करी दादा, अपने घरहू से झगड़ा लड़ाई कई के भाग आए है बटकी से। ऐसे नीक तो हमार पतोहिया रही, तो पूरी नागिन निकल गया नागिन। हम तो सोचन चली आइटम पर आइटम कहा बनाए बनाए खवाई, लेकिन का बताई। अब एक काम और करो कि जौन हमरे हिस्सा में घर दुआर दिहो है, और वहाँ अब हम नाई रहे दिए। हमरे हिस्सा में इतना दिन से बहुत रह लिहो, अब जाओ छोटकऊ के हिस्सा में रहो। आपन डियरा डम्बर उठाओ और निकलो हियाँ से। ई काव किहो तू, आय? अपने बेटवा के भरोसा नाई किहो, एकर नगिनिया के भरोसा किहो, एकरे नामे कुल लिख दिहो, आय? अब बताओ का करा जाई? ई तो कहत बा निकरत जाओ घर मा से, ई तो बहुत बड़ा गलत काम हम पंचे कइ दीन। हाँ पतोहिया, तै तो हमरे लोग के भरोसा तोड़ दिहे। हम सोचत रहन हमार बेटउए हमरे कहे में नाई बाटे, हमार पतोहिया सर्व गुण संपन्न बाटे। जब तक प्रॉपर्टी नाई मिला रहा तब तक सेवा पानी रहा, हमें तो पता ही नहीं रहा कि इतना दिन से सिर्फ ड्रामा चलत रहा। हाँ तब और का, इतना दिन से ड्रामा ही चलत रहा। तुहें का लागत रहा कि खुशी मन से हम तोहार सेवा करित है? यही खातिर करत रहन कि जल्दी से हमरे हिस्सा के लिख जाए, बस तुहका उठाए के बाहर करी। दीदी हो, हमहू आई गएन। अरे बहिनी, तू कब आई गयू? हे दीदी, हम पीछे खड़ी खड़ी सब बात सुनेन बाटे। अपने पतोहिया से झगड़ा कइके आन है कि जाइत बा 10 दिन वहीं नीक नीक आइटम खाब पियब और बढ़िया से नी रहबे, लेकिन हियाँ तो तोहरे सबके ठिकाना नाई बा, हम कहाँ रहब? हे मौसी, बहुत नीक नीक आइटम खाए के शौक हुए ना, तो तोहार कौनो ठियका नाई हम लिहा बाटेन, ना कौनो होटल खोल रखे बाटेन। जाए के अपने पतोहिया से कह दियो बनाए बनाए खवावे। चली आई मुँह उठाए के हुआँ सनी कि चलो पतोहिया से सेवा कराइब, सबके नौकरानी आई ही जान परे। अरे ई का बोलत ही हमरे बहिनी कहियन, कौनो इज्जत बेइज्जती ख्याल है कि नाई है? कवन इज्जत कवन बेइज्जती, हमें जौन चाहत रहा तवन मिल गया। अब जाओ छोटकनू केरे महिया रहो। अरे हे बच्ची, जात बाटिस, रुकी जा। अरे नाही, जब तोहरे लोग के हियाँ ठिकाना नाई बा तो हमार कहाँ से ठिकाना लागी? हम जाइत है बहिनी अपने घरे, अपने पतोहे के लगे, हमार पतोहिए नीक बाटे। चली आई रहा हुआँ से उठाए के कि चलो अब सेवा कराइबे हम। चलो पानी लहयान बाटे, चली मोहारा दुआरा लीप देई, पूरा मोहारा खदान बाटे। पतोहिया रे, आई गएन हम, पानी वानी लाओ। अरे सासू अम्मा, तू तो आजे गयू, कहत रहू कि सेवा पानी करवाए के 8-10 रोज में आई, तू तो आजे आई गयू। इतनी जल्दी तोहर सेवा कइ दिहिस पतोहिया तोहर। अरे रुके नाई, हमार जू नाई हुआ लाग, हम कहन चली अपने घरे दुआरे रही। अरे सासू अम्मा, कौनो ना कौनो बात जरूर है भाई, हमें सही सही बताओ। अरे अब का बताई पतोहिया, हुआँ गएन तो तोर मौसी, तोर मौसिया, ओकर पतोहिया सब झगड़ा करत रहिन। तोर मौसिया ओकरे नामे खेत बारी लिख दीन तो उ भगावत बाटे। तो हम सोचेन जब उन्हीं कुल के नाई ठिकाना है तो हम कहाँ रहब? हे अम्मा, तू तो कहत रहू कि पतोह बने के होए तो मौसी पतोहिया यस बनो, सरब गुण संस्कारी। तो हमहू वही निहायत करी, का कहत हू? नाही नाही पतोहिया, तै वह मेर के ना बनिस। उ तो संस्कारी पतोहिया बने के नाटक करत रही, जैसे ओकरे नाव खेत बारी होई गए तैसे उ भगावे लाग। तै जैसे हिस तैसे रहो, तोका बदले का जरूरत नाई बाटे। आई गई लाइन पर बूढ़ा, बहुत उड़ी उड़ी फिरत रहू चारों ओर।